प्रीति, सूखी रोटी कैसे खाबे? जो मिला है उसी को खा लो और कानून मत करो, ठीक है? चले देखी तो हमार बप्पा किताब भेजे हैं। कौन किताब भेजे हैं? हमरे बप्पा के इतनी किताब हमें पढ़ाए डारे, मारे किताब के अड़ाम लागे है। तब वो किताब पे किताब, किताब पे किताब, किताब पे किताब भेजेन रहत ही। अबहीं काल भेजे का, देखी तो कौन किताब भेजे हैं। उन्हों सोचत हैं हमरे बिटिया का पढ़ाई लिखाई में कमी ना होए। नौ गदहो के पीछे कानी कहाँ आए के हम पड़ गए। पहले मूल्य देखी। हमें देखा तो कम बा का? 9520, यानी कि मतलब अब 95 लाख दुई जीरो किताब भेजे हैं। हमार माँ बाप बहुत महात है बहियों। कितबिया कौन है, देख ली। हाँ, ये तिरछा कोनी तो लिखा है। हापाक मात्रा, नहीं, नहीं, हापाक मात्रा ना। हापाक मात्रा हा ही। हा ही ना, ना दी। ना नदी। हा ही नदी। हापाक नाही, नाही, ये डंडा खींचा है। नाही का, कावे कहा जाए? यानी कि मतलब, हा ही ना, ना, नदी, हा ही नदी का। गा, गा डंडा, नहीं, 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 स्मार्ट है। गा, धा, गधा, गा, दा, नहीं, नहीं, गदा ना हो सकत। अच्छा, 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 गधा। हा ही नदी का गधा। सापा, सा, डंडा, हापा मात्रा हा ही। त, त। अच्छा, यानी कि मतलब ई लिखा बा है, हा ही नदी का गधा सहित। अच्छा, इनका सुधार का हमार बप्पा भेजे हैं। यही किताब पढ़ पढ़ के इनका हम सुधारी। अब समझेन, अब समझेन। अरे हमार बप्पा तनी नीक किताब भेजिन, हा ही नदी का गधा सहित। अब हम इनका हम पढ़ पढ़ के सुधार दियब। हाँ? इमा तो लिखा है वकील, वाकिल, वाकिल है। उसका भरपूर प्यार। एके मतलब हम कहियो पूछब केहू से। अभी इतना तुम्हें पता होइंगे कि हा ही नदी का गधा सहित। अब तो हम इनका सुधार देब, अब देर ना सुधारे में। अरे, हमरे मम्मी फोन। हेलो, हाँ मम्मी नमस्ते। हाँ मम्मी ठीक है, तू ठीक है? हाँ कितबिया आई, बप्पा भेजे कितबिया। अरे अम्मा पूछो ना, एकदम खुश किहन मम्मी। कौन कितबिया है? अच्छा बताई थी मम्मी। हाँ मम्मी, उ कितबिया है, हाही नदी का गधा सहित। हाँ, इहे किताबिया है। अरे, हम जाने नहीं, बप्पा हमका सुधारे के भेजे हैं। हाँ मम्मी, हम सुधार देब, बस टेंशन ना लिया। ठीक मम्मी, ठीक है। अरे राम हो, अरे दैया रे दैया, सुबेरे से मेहनत करत करत थक गएन हम। हाँ। अरे दादा दादा, बहुत जोर भूख लाग गए। सुबेरे से काम करत करत बहुत जोर भूख लाग गए। लाओ गोहराई, खाना वाना ले आवे, खाई ली। प्रीति, प्रीति, का जानी कहाँ चली गई, बहुत जोर भूख लागी है। प्रीति। क्या है चिल्ला रहे हो? नीचे बैठो। अनपढ़ गवार कहीं के, सोफा पे बैठ गए, गंदा कर दिए। प्रीति। क्या है? हमकन खाना दे दियो, भूख बहुत जोर लागी है। काम न धाम करने के लिए खाना चाहिए तीनों टाइम। बहुत जोर भूख लाग गई बा, एकदम लागत है हतिया हतिया सब चपक जाए, बहुत काम पड़ी जात है। लो, फिर बैठ गए उसी पे। लो, खाओ। प्रीति, सूखी रोटी कैसे खाबे? जो मिला है उसी को खा लो और कानून मत करो, ठीक है? सब्जी तो दियो। नहीं है सब्जी। काम न धाम करने के लिए मटर पनीर चाहिए। हे प्रभु, का होत है? प्रीति, पानी दे दो। बाहर नल लगा है, जाके पी लो। नौकराइन समझ के बैठे हैं हमें। पानी दे दो, खाना दे दो। आए हैं बड़ा, कुछ काम धाम नहीं है, बस सिर्फ खाना चाहिए तीनों टाइम, खाना, खाना, खाना। कहाँ तक पाए, कहाँ तक ठूसे रहें। हे प्रभु, यस मेहरारू केहू के न दियो मालिक। अपना नीक नीक बनाए बनाए खात है, हमका नून रोटी पियाज बताओ ठाढ़े देहे बा, पानी तक नाई दी। हमार हिम्मत नहीं ना कि हम नलका चलाए ली। का भा भैया अजय, बड़ा परेशान देखाता हो। अरे भैया। अरे, ई बहुत दिक्कत है भैया। ये सूखी रोटी खाता हो? हाँ भैया। काहे, कुछ है नहीं घरे का? सब कुछ है भैया। तब काहे सूखे खाता है? भैया, हमार मेहररुआ बहुत काम करावत हमसे। अब खाए ता सूखी रोटी, प्याज, मिर्चा दे दो भैया। अच्छा, वही हम जब देखी थे तुम्हें ना, तो हम बड़ा होई, लेकिन तू लागत है कि पहले हमसे बुढ़ाए जाबो। हम कही कहीं भैया हमार बीमार रहत है। भैया, बहुत मेहनत करा, बहुत मेहनत करा, सुबह खाना नहीं देते। खाना नहीं देती हैं? सूखा रोटी दे दे भैया, के पानी तक ना। अच्छा, चुप रहो, लाओ थरिया इधर रखी दी और हम पानी चलाए दी, तू पी लियो, हाँ, पहले। हाँ भैया। हाँ, पानी पियो, आराम से जाओ। बताओ, यस यस मेहरारू आए गए हैं कि अपने मनसेधू खाना नहीं देते हैं। ये हमार भाई आए। चलो भैया। छोट आए हमसे, जनात है बुढ़ाए गए। इका यहीं रखा रह दियो भैया, इका यहीं रह दियो, इका अब तू ना खाओ। हमार भाई हो, हमरे घरे खाना बना है, चलो। तोहार बनाए हैं। चलो हमरे घरे पूड़ी सब्जी बनी रही, तो थोड़ा चावल दाल बनावा, ठीक? भैया, अपना बनाए बनाए सब खा दे, लेकिन हमका ये सूखा रोटी रोज दिया था भैया। नहीं तो वो जब भुखावा करो तो हमरे घरे चलावा करो, हैं? भौजी से अपने मांग लियो खाना, ठीक है? चलो। भैया, जब हम तुम्हें देखी थे ना, तोहार हालत, तो हमार करेजा एकदम फाटी जात है। भैया, ये तो सूखी रोटी दे रही, कबो कबो दिया हो नहीं देत भैया। ओहो, हम अपने हाथे खवावत रहन। अच्छा, जब भुखावा करो, तो हमरे घरे चलावा करो। ठीक है भैया। हाँ, हम रही चाहे नहीं आए, आके भौजी से अपने खाना मांग के खा जावा करो। वो तुम्हें बहुत मानत ही। अरे, वो जब आई है तब तू छोटा ही रहो, तो तुम्हें बहुत मानती हैं, अपने हाथे उन्हों खाना खवाई हैं, ठीक है? ठीक है भैया, ठीक है। चलो। अच्छा भैया, खाना भर पेट खायो? हाँ भैया, भर पेट खाए। आज बहुत दिन के बाद पेट भर के खाए मिला भैया। जब से आई है तो ये अपने घमंडे में इतना चूर रहत, इतना घमंड करत भैया कि का बताई, बहुत बढ़ चढ़ के बोलत उल्टा सीधा। खाना नहीं खाए देत रही इतना दिन से। सुबह तोहार मुसीबत भैया देख नहीं जात, लेकिन मेहरारू तोहार है, हम कुछ बोल ही नहीं सकते। भैया, वैसे है डरा वाला नमक और सूखी रोटी, वही प्याज खड़ी दे दिए थे खाए के, बहुत मेहनत करावत भैया। अच्छा चलो ठीक है, तू जब भुखावा करो तो हमरे घरे आके खाना खा लिया करो, हैं? ठीक है भैया। समझ लियो तोहरे घर आए, आखिर जब तोहार बियाह नहीं भा रहा तो खनवा भौजिन तोहार तो तुम्हें दियत रही। हाँ भैया, ये तो सही है। तो वो अब तुम्हें खाना वैसे नहीं है। चली भैया, नहीं तो चली छोड़े घरे। नहीं, हम चला जा भैया। अच्छा ठीक है, चलो। हाँ। बताओ कि हमार भाई आज हम इका इतना मानत रहन, अपने हाथे से खाना खवाए हैं, लेकिन यस खैतड़ मेहरारू पाएगा, इतनी घमंडही मेहरारू पाएगा कि इका समय से खाना नहीं दियत, और जब देबो करत है तो सूखिन रोटी, सूखिन खड़िन प्याज, खड़ा नमक, खड़ा मिर्चा। बताओ, ई दशा है। ये मेहरारू हुए, यस तो केहू के सौतेली महतारी नहीं करते। ठीक है, कोनो बात नहीं ना, नहीं देते हैं, आखिर भाई हमारा समय दर्द है, हम तो खौबे करत। लेकिन अब जब ये खाना पीना ना दीन भाई हमरे, तो हम बताउब इनके, इनके हम सगरो घमंड तूर दियब। और इनके घमंड हम ना तूर दिहन तो हमारा नवा जीत नहीं ना। चली अपन काम करी, अब परखी लागे के परे हमें कि कैसे कतना हमरे भाई के सतावत है। आज संझा के हम अंदाजा चलता है ना, वही अपन काम करब, लेकिन संझा का आज हम इनके ताक झांक में रहब, जैसे परेशान कइन हमरे भाई का, तैसे इनके आज हम घमंड तूरब। चलता है ना, वही अपन काम करे। पता नहीं कहाँ चले गए, पानी पीने गए हैं कि लग रहा है नलका ही लगाने चले गए। कहाँ चले गए थे? पानी पिए गए रहने। वो तो हमको भी पता है, हमें लग रहा है पानी नहीं पीने गए थे, नलका ही लगाने गए थे। भैया मिल रहे हैं। इतना टाइम लगता है पानी पीने में? तो जाओ ना भैया के पास रहो, क्या जरूरत है यहाँ आने के लिए? प्रीति, काहे तू इतना सतावत है हमका? हम सता रहे हैं तुम्हें? खाना खा लियो तो बात बड़ी बड़ी निकलेगी। अब समझ में ही नहीं आता। झाड़ू पोछा लगाने के लिए यहाँ से वहां पड़ा है, कौन लगाएगा? मेरा बाप लगाएगा? कुछ समझ में ही नहीं आता। सारे काम बताओ, पता नहीं किसके पाले पड़ गए हैं। ऐसा ही हुआ भाई ममता, हमार जो लगता ही नहीं। चली देखी, नहीं था हमारे फिर परेशान करे। खाना वाना खाए का आवा हमरे घर से, पूछे कहाँ गए हो, बता दी कि भैया क्या गए हन खाए, तो फिर ओका सताए। चलता हन लुकाए के देखब काव करता है भैया हमार। सही से लगाओ। तुमको दिख नहीं रहा है? पैर में झाड़ू मार दिए। नाही देखे ने। भर दियो। हाँ सुनो, ये चप्पल पहन के लगा रहे हो, एक तरफ झाड़ू लगा रहे हो, एक तरफ गंदा कर रहे हो। टूट गया होता तो सही रहता। वो मेहरारू हो, कसाई हो एकदम से। का भा भैया? का भा? झाड़ू लगाए थे भैया, गिर गए। ये हमरे भाई झाड़ू लगवावत हो? अच्छा, तुम कौन होते हो बोलने के लिए? हमारी भाई है, हम काहे नहीं बोल सकी? हम दोनों के बीच में तुम्हारा कोई अधिकार नहीं है, ठीक है? हमार अधिकार काहे नहीं ना? बहुत कचर कचर जे बोले जान जाए, बहुत कचर कचर करे, इतना सताओ तो बताओ, ये भाई आया हमार, ऐसे रहा है, आई हो तो। तुम दोनों पढ़े लिखे तो हो ही नहीं। तू कौन कलेक्टर बन के आई हो? ये देखो, ये। इका नाव बताओ, ये इतनी मोटी किताब। इतनी मोटी किताब। पहले इसका रियांज देखो, रियांज। रियांज का हो भैया? रियांज तो हम भी जानते हैं। देखो, 9520। कितना भा? 95 लाख 20। अच्छा, 95 का किताब? लाख, 95 लाख का किताब। और नहीं तो क्या? अच्छा, ये का नाव पहले ये देखो, इतनी किताब कभी देखे हो? नहीं, हम तो नहीं देखे रहन। हम तो कक्षा 2 में पढ़े जात रहे, तो दुई किताब रहत रही। अनपढ़ गंवार, अनपढ़ गंवार ही रहेंगे। अच्छा, ये का नाव बताए दो। हाँ, सुनो, सुनो, नाम सुनो। हाही नदी का गधा सहित। भैया? ई हाही नदी गधा सहित का कहत है? गदहा सहित कौन किताब आवत है? का ये पढ़े लिखे हैं कि वैसा हैं? पता नहीं। हमें तो है अनपढ़ गंवार बनाते हैं। दोनों खुद ही गधा हो। अच्छा, ये हाँ। समझ रहे हो ना? हम दोनों जने गदहा हन, वही किताब हम लिखावा है। हाँ। लाओ भैया, हाँ? जब छोट के रहन ना, हमहू दूसरी तक पढ़े रहन। तो हाँ, कुछ, लो, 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 कुछ, पढ़ो, कुछ अक्षरवा चीन्ही थे। पढ़ो भैया, पढ़ो। पढ़ो, थोड़ा पढ़ के देखिए, सही पढ़ते हैं। हाँ भैया, पढ़ो, पढ़ो। नहीं, पढ़ो। बहुत गुमान करत अभी पता भैया। चल जाएगा। ई हाही नदी का गदहा सहित आई लिखा हुआ है। तो क्या लिखा है? हाँ भैया, यही कहती हैं। यही पढ़ाई के कलेक्टर बनबू? ये हमारी पढ़ाई कमजोर नहीं है। यह पढ़ाई पे तू कलेक्टर नहीं, चपरासी ना बनबू, चपरासी। कलेक्टर के ऑफिस में झाड़ुओ पोछा के नौकरी तोहे ना मिले। का लिखा है भैया? इमन भैया लिखा है, हिंदी का गद्य साहित्य। हिंदी मतलब जौन अपन से बोला जात है। अच्छा। वही का, वही भाषा लिखी बा, हिंदी का गद्य साहित्य। तो ये अब तो कहती हैं कि अच्छा, इसका मतलब कि हमको ही पढ़ने नहीं आता। ये तो कहती हैं, हाही नदी का गदहा सहित। अरे, कहूँ ऐसे स्कूल में पढ़े हुई हैं, घर से बता दिन पढ़े जाई तहन, पता लागत है कि मिल्कीपुर रोधमलिया अहाँ टहरत है। और पढ़ब लिखब आवत नहीं, हिंदी का गद्य साहित्य लिखा बा, आगे लिखा है अद्यतन संशोधित एवं परिवर्धित संस्करण डॉक्टर रामचंद्र तिवारी। और ये इका गदहा साहित्य बतावत है। बहुत यही, घमंड यही तो करा। घमंड है। तू अनपढ़ सहारा हो और ये वही गुमान करे हैं। अपने यही पढ़ाई पढ़ के तो बहुत कलेक्टर बन घमंड जाबो। करा थी। पढ़ो, देखो, बतावत हैं, हाही नदी गदहा से। और ये भैया। हाँ भैया। ये जौन 95 लाख 20 इके दमावा बतावत हैं, जौन के रियांज कहत हैं, रियांज ना है। हाँ। तो क्या बोला जाता है? इके दाम, अपना से इका भैया, कई रुपया के बाय? यस कहा जात है, ये रियांज कहत हैं, ये रियांज। निकल गया। कैसे निकल जाए? अनपढ़ गंवार अगर गलती करे तो मनई सब ही माफ कर दिया थे। पढ़ा लिखा रियांज, भैया। गदहा सहित। अपने पढ़ाई बहुत घमंड करत हैं। ये कलेक्टर बनिहैं भैया। ई जानत हो कई रुपया के बाय? हाँ भैया। एके दाम है मात्र 950 रुपया। तो ये तो 95 लाख बतावती हैं। अरे वो नीचा देखावत है ना, तू पढ़े ये नहीं ना, जौन कहले ओका मानो, एक नहीं तुम्हें धरे उठाए रहत ही, ना सुध एके दाम जानते हैं, पढ़े सहूर है, ना एके नाम जानते हैं, तो जौन इमन लिखा बा, ई तो नाम नाम लिखा बा, ई कहाँ पढ़ पाई हैं? कलेक्टर बनी अब बताओ है, कलेक्टर बनी। देखो बप्पा हमारे। देखो, देखो। अरे का देखी, जब एक ठौरे नाव नहीं तू पढ़ पायु, गदहा सहित, दूसरी तक हम पढ़े ना, हम पढ़ गए। अरे, इस समय हमारे आँख में कुछ पड़ गया था ना, इसलिए हमें दिख कम रहा था। हे यार, इतना तो अक्षर नहीं देखाता है। एक काम करो ना, इतना जब अक्षर तुम्हें नहीं देखाता है, चश्मा लगाए पढ़ा करो। अब गलत थोड़ा पढ़ दो, गदहा सहित। अरे, थोड़ा सा मिस्टेक हो गया। भैया, भैया। हाही नदी का गदहा सहित। अरे यार, कलेक्टर। यही पढ़ाई पे तुमसे झाड़ू पोछा। अरे भैया। तुम ना करो अब कुछ। ऐसे नहीं करेंगे, वो गलती हो गई तो हो गई। अच्छा ठीक है, सब तोहरी पढ़ी किताब है ना? हाँ, हमारी। तो एक काम करो, ईका किंची पढ़ के सुना दियो। हाँ भैया, पढ़ाओ तो। लेकिन पढ़े से पहले एक शर्त रहे। कौन शर्त? शर्त ई रहे कि अगर ईका गलत पढ़ियो, वह अपने पढ़ाई बहुत बड़ा घमंड है ना, ईका अगर गलत पढ़ियो तो झाड़ू पोछा सब तुम्हें करे पड़े, हमार भाई ना करे आज के बाद। ठीक है, ठीक। और अगर गलत होइगा तो तुहिन का करे है, याद रखियो, ठीक है? ठीक। तो ये सामने भैया तो ये मेहरारू बात होत है। ठीक है भैया, ठीक है? ठीक है। हाँ, ठीक है, हमें मंजूर। हाँ, लियो, ईका पढ़ के सुनाओ और ध्यान दियो, अगर ना पढ़ पायो तो सब काम तुम्हें करे के पड़े। हाँ। ठीक? झाड़ू, पोछा, खाना बनाओ, सब जौन मेहरारू काम आए। भैया, तब समझो तू अनपढ़ हो। ठीक। ठीक? बहुत और अगर पढ़ लेबू तो सब काम ये करिहैं और जौन जरूरत पड़े ये काम करे के, हमका बुला लियो, हम कह दिए, लेकिन पढ़ लेबू तो तुम्हें कलेक्टर बना देंगे, ठीक है? ठीक है। और ना पढ़ पायो तो फिर सब काम तुम्हें करे के पड़े। हाँ, पढ़ो। ठीक। किरान कदू ना। इसका नाम है किरान दतून। अच्छा, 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 यही पढ़ाई कलेक्टर बनबू। भैया, तुम बीएड या ऐसे कुछ के हो, बीएड या बीएड नहीं? नहीं, हम कक्षा 2 तक पढ़े हैं। 2? और का, कहाँ बप्पा परेशान हुई, काम बूत नहीं कर पावत रहे, हम ही तो करत रहे हैं। तब वो भैया तो आवत है। नहीं, 2 तक पढ़े, हम कुछ पढ़ ली थे, तब भाई तो पढ़ के बताए नहीं का। लेकिन भैया, हमरे ई नहीं समझ में होता, ई सब कब से किताब चलेला? हाही नदी का गदहा सहित किरान दतून, हमरे समझ नहीं आवता भैया, ई कौन किताब आई? अरे पागल, तू पढ़े नहीं है, वही फायदा उठावत है। हाँ। ऊके नाव हाही नदी गदहा सहित नहीं रहा, बताए तब हम सुने है ना। हाँ, हाँ। और एके नाव किरान दतून थोड़ो बा। हाँ। ना, ये फंस गई। अब तुम्हारा से कोनो काम न करे के पड़े। हाँ। और का, अब तुम्हें बैठाए इनकी कुर्सी पे। का लिखा भाई हमा? बड़ा गुमान करा थियो। किरान दतून। अच्छा, ई किरान दतून लिखा बा? तब का लिखा बा? तक पढ़े हो, बताओ हमें। हम बीएड के हन। अच्छा, यही बीएड करे हो? इमा लिखा बा क्रांति दूत। ये किरान दतून पढ़त हैं। का लिखा है भैया? ये फंस गई है ये चक्कर में तोहरे। हाँ। इनका सब घमंड खत्म। अब ये करिए। हमेशा काम करिए भाई। अब ये करिए झाड़ू पोछा, और तू करो राज ही कुर्सी पे बैठ के। अब्बा बैठाई थिन का, अब्बा उठवाई तहन। हाँ। और का तुरंत ई किरान दतून ना लिखा बा, ई लिखा बा क्रांति दूत। अच्छा। हाँ, देखो क्रांति दूत लिखा बा है ना। ये तो कहा थी हाँ किरान दतून। अरे तो ये सही से पढ़ी होती तो ऐसे रहती। जे पढ़ी लिखी लड़की है भैया, ऊ अपने आदमी के सेवा करत है, उसे सेवा करावत नहीं, जे बढ़िया से पढ़े है, जेका सब ज्ञान है। भैया रुको, पूछे तो दियो, यही बहुत गुमान करा थी। हाँ, क्या दिक्कत हो गई? दिक्कत हो ही गई, ये किरान दतून ना लिखा हुआ है। तो क्या लिखा है? ये लिखा हुआ है क्रांति दूत। हाँ। क्रांति दूत। अब ई कान खजुआए से ना काम चले, ई पैस उठाओ पहले तुरंत। तबहिन कहियो ना हमरे बीच में ना बोलो, तू क्या होत बोलैया? हमें अधिकार है, उठाओ ई पैसे, तुरंत उठाओ। उठाओ। बैठे हमार भैया, इतना मानत रहन नान्हे पे, और इका मारे निमरवा दिहु टहल कराए के। इनका झाड़ू दो, झाड़ू दो। ये पकड़ो। अरे सुनो, इनसे झाड़ू पोछा कराओ और एक काम करो, शिक्षा बहुत जरूरी है। हाँ, हाँ। इनके अंदर शौक है पढ़े के, अच्छा। लेकिन इनके रहा घमंड। हाँ। और ये घमंड में, अरे हम तो बहुत पढ़ रहे हैं, ये सही से पढ़त नहीं रही। इनका बढ़िया से पढ़वा दियो, ठीक है? ये काम तो कर सकत ना। सुगत तो रही है तो पढ़ा दिए भैया। तोहे पढ़वा दी? नहीं तो जाओ, मैं पढ़े जरूरत नहीं ना। तो ठीक है, ये भैया कहते हैं हमें जरूरत नहीं ना, तो इनका यही चूल्हा चौका करे दियो। हाँ। और हम सोचे रहे ना कि जैसे तोहर पैसा वैसा से कमजोर हो तो हम मदद कर देबे, जब इनके शौके है पढ़ ही नहीं, लेकिन इतना घमंड कह के नहीं कि हम है इतना पूरी दुकान के किताब पढ़ डाले हैं, इतना नहीं। लो झाड़ू मारो, चलो भैया चली। चलो फुर्सत पायो काम करे। भैया, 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 अखाड़ा लड़ती हैं, झाड़ू लगावती हैं। अरे। अरे, अरे, रुक, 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 सुपर फास्ट ट्रेन ठहर गई। अरे। ऐसे झाड़ू लागत है? अब काहे को नीक नीक लगावत है तो? अरे तो कूद कूद झाड़ू लागत है। जैसे हमारे सहूर बा वैसे लगाओ। चलो चली हम। चलो भैया, कूदा जो हमारा काम बोलते। अरे जाए के सुरक्षा वाले हम। अरे देखो नहीं गिर पड़ा।